ए बाबूजी, 10 किलो आम तौल, मिठऊ आम तौलू, एकदम मीठ मीठ, जौन रस के बड़ा बड़ा रहे, गोल गोल। तू टेंशन जिन ला, अइसन आम देब, खाए लेबा, तबियत खुश हो जाए, तोहरो तू खुश हो जाबा, आ तोहार मेहररुआ खुश हो जाए। तब तो भौजी तुहईं अस केउ ना। अरे सारे सारा दिन लगाए देबा का, हमहू लाइन में खड़ा ही। चल हट, हमके ले सारे आम। आवा हे चौसा आम लेला, चौसा आम, एकदम ताजा ताजा मीठा मीठा चौसा आम, दशहरी आम, एकदम सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। आवा लूट ले जा ए भैया, ताजा ताजा एकदम रसीली आम, रसीली आम। का हो भैया, आम कैसे देहा? अरे भैया, आम एकदम सस्ते में है, एकदम ताजा ताजा दशहरी चौसा आम है, एकदम मीठा आम है भैया, खाए लेबा तबियत खुश हो जाए। अरे ठीक है, ठीक है, वो तो देखत ही, लेकिन बतावा कैसे देहा? अरे भैया, मोल भाव जिन करा, पहले चीख के देखा, बहुत मीठ बा, जितना मन कहे उतना ला, पैसा बाद में देहा। अच्छा ठीक है, तब 2 किलो दे द्या। ढकेलुआ सारे के दुकानी पे ग्राहक के भीड़ लागत बाटे, आ हमरे तोहरे दुकान पे केउ ना आवत बा। ए मोटकी, तै कुछ कर, जहिया आपन कुल आम बिक जाए। चलो ठीक है, देखा हम कैसे ग्राहक इकट्ठा करी था। लेकिन एक बात के शर्त है, ग्राहक से हम चाहे जैसे डील करी। हाँ, तू कुछ जिन बोला। ठीक है, हम कुछ न बोलब, आपन आम कुल बिचाए के चाही बस। ए, तू चिंता काहे के है? हमरे राज में एक आम ना बचे। हम देख कैसे कुल बेच देत हो 10 मिनट में। ऐसे लखत के लगते रह गए। ए, एकदम ताजा ताजा रसीली आम, दशहरी चौसा, एकदम मीठा मीठा। हमरा लेला, हमरे पति को लेला, आवत जा, आवत जा, हमार पहले लेला। हाँ भैया, आवत जाए, आम लैला, दशहरी एकदम मीठा ताजा है। हमरउ लैला, हमरे मेहररुआ को लैला, आवत जा। रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। पहले चीख ला, एकरे बाद आम ला, हमरउ ला, हमरे मेहररुआ को ला। ई कवन आम बिचात बा, हमरउ ला, हमरे मेहररुआ को ला? अरे भैया, वहार जिन ध्यान द्या, यहार जवन आए तहार 2 किलो आम हम तैयार किहे बाटी। अब बहुत मीठा आम बा, पैसा द्या, आम ला। ए भैया, तू आपन आम रखा भैया, हम जात है हुआँ भौजी के यहाँ से लेई। कहो, ई बतावा, तोहका भौजी के यहाँ से लेके रहा, तो काहे तौलवाया है 2 किलो अमवा? अब तोहका लेके पड़ी। कहो, कौनो जबरदस्ती है का? हमार मर्जी, हम चाहे जेकरे दुकान पे लेई। तहार न लेब, तू आपन रखा। ए भौजी, आवत ही, आवत ही, तहार पहले लेब आम। ए भैया, हे, अरे ले हो अमवा, या तौले बाटी। अरे तू आपन रखा, हमका तहार आम ना चाही। का हो भौजी, आम कैसे दुहू? हे भैया, एकदम सस्ता है, एकदम सस्ता। पहली बात, हम तोसे बात नाहीं करते, हम भौजी से बात करते हैं। हे भौजी, ई कहाँ से नौकर ओकर रख ले बाटू? अरे भैया, नौकर ना है, हमार आदमी है ना, आदमी। आदमी? लंगूर के हाथ में अंगूर। भैया, वो सब छोड़ा, अमवा ला, बतावा कितना देई, कितना तौली? एकदम ताजा ताजा मीठा आम है, एकदम चौसा, एकदम दशहरी। अरे भौजी, जितना तहार मन कहे उतना हमका दे द्या, एमे पूछे के बा का? तुहें ऐसन खूबसूरत मेहरारू आम बेचे, तुम्हें पूछ ना जाते, जवन मन कहे तौल द्या। अरे भैया, ई का बोलत है हो, हमार मेहरारू हइन। अरे तू चुप रहता, हमका डील करे देता, तू का बोलता है लबर लबर? तू बीच में जिन बोला, हम आदमी पटाए पटाए ले आवत है, आम बेचवावत है, और तू बोलत है, तो का कह रहे जिन बोला ना? अरे तो ई बताओ मोटकी, जे नाई तवन तोहका बोल के जाए, हम ऐसे लखत रहब? आम बेचे के बाद चुपचाप बैठा रहा। हाँ तो भैया, कै किलो तौली अमवा? अमवा तहार खूब मीठ बा ना? अरे भैया, एक बार खाए के चीख ला, कितना मीठ बाटे। ऐसन आम पूरे बाजार भर में न पउबा। इका जान ला, ये हमारे आम है, मोटका आंटी के। ठीक है, ठीक है भौजी, तुरंत तौल दा 5 किलो। ले भैया, आम अपन 5 किलो। कै रुपया भा भौजी? अरे भैया, 410 रुपया भा। ले पैसा भौजी। बिहान अमवा फिर मिले हमका यहीं ना? अरे भैया, रोज आवा, 24 घंटा यहीं बैठी रही क्या? तब तो हम रोज आउब भौजी, यही बहाने तोका देख लेब। देखा, 5 किलो आम बिचाइ गए ना, अब तू होता तो ऐसे बना रख ले, बैठा होता। ग्राहक कैसे बुलाए जात हो, ओका अबे हमसे सीखा। अबे तू देखा था, कैसे हम कुल आम बेच देई थे। हाँ रे मोटकी, तै तो सही कहत है। का हो ढकेलू राजा, तहार ग्राहक तो वह भाग गए मोटका खिया। का बताई मोटका काका, जब से ई भतार काटी मोटकी यहाँ आए बा चौराहा पे ना, हमार तो दुकान एकदम धंधा डाउन होइ गवा। अब बतावा, ग्राहक हमसे 2 किलो आम लेत रहा, अब वो बोलाए लेहन गवा सार 5 किलो ले लाग। का करबा भैया, मेहरारू वहन लाली लिपस्टिक लगाए के बैठी हइन भैया, जेकर ना मन कहे ओ जहीं आम लेही वहीं। का हो मोटका भौजी, अरे कौन गुलगुलवा आम बेचत अहा? अरे भैया, कै किलो चाही? एकदम ताजा आम, मीठा आम है। अरे भौजी, तुहैं अइसन मेहरारू अगर आम बेचे ना, त अमवा अपने पाक जाए। हाँ भैया, सही कहत है। तो बतावा जल्दी से, कै किलो तौली? पूरे बाजार भरे में से आम न पउबा, देखत है कितना एकदम देखा सुनहरा आम है, खूब मीठा आम है। चीख लेबा ना, तबीयत खुश हो जाए हमारे आम। अरे भौजी, जब तुहिन मीठ अहू, त अमवा तहार काहे ना मीठ होए? कहो काका, मोटकी त हमार पत्ता साफे कइ दे, हमारे आम तो कुल सर जाए। अवर का भैया, आम बेचे के तरीका होत है, तोहरो मेहरारू होई, तुहू ले आके बैठाए तो बस फिर देखा, ग्राहक लाइन अपने लग जाए। भौजी, कैसे देहू अमवा? भैया, पूछा जिन, पहले खा के देखा। आ दाम तो एकदम सस्ता है, सस्ता। भौजी, तू तो एकदम हीरोइन लागत हू, हीरोइन। दिव्या भारती फेल यहाँ तोहरे आगे। और तोहरे बगलिया के लंगूर बैठा बाटे? अरे भैया, ये लंगूर ना हो, ये हमार आदमी है। अरे भौजी, आदमी तू तो एकदम गोर हू, वो तो एकदम करिया है, यानी लंगूर के हाथ में अंगूर। ए भैया, ए, तोका आम लेक होई, आम ला, नाहीं चला जा हियाँ से। उल्टा पुल्टा बोला जिन, बताइ देत ही। तोका हम सौ दाईं बता चुके, हमका ग्राहक से बात करे देवा करा। तू का बीच में बोला था? भाई, ग्राहक भाग जाइए, तो हम कैसे बिचाए? ए, देखत नाहीं बाटू, हमका लंगूर कहत हा। कहे से का लंगूर बन जाबा, चुपचाप बैठा रहा। लंगूर अस मुँह लेके बीच बीच में टपक पड़ता है। तहूँ मोटकी हमका लंगूर कहत है? नहीं, बैठा, बैठा, शांति से। हाँ तो भौजी, 3 किलो आम तौल दे हमार फट से, एकदम मीठा आम तौलू, सरा ना रहे। अरे भैया, हमार आम सरा ना है, एकदम मिठाऊ है, मिठाऊ। एकदम अपने की नाईं आम बेराए बेराए दो भौजी, जहिया जैसे तू मीठ हऊ ना, वैसे अमवो मीठ रहा है। जहिया जाए के बखाने हमार मेहरारू। अरे भैया, तू काहे घबरात है? दे देब ना। जाए के घर अपने मेहरारू खियाए देबा, तबीयत खुश हो जाए। अब यार अपने मेहरारू खियाए के आया। ठीक है, ठीक है भौजी, लियाए के आओ। ओए, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, ताजा ताजा मिठाऊ, चौसा दशहरी आम। ओ वाह, देखत हा ढकेलू, ओ वाह। अरे राजू, कितना ग्राहक लाइन लग गई यार। ई मोटकी सबके देखत हा, कैसे बेच लेत है कुल आम। अरे एका जिन सुनावा हमका, उ भतरा काटी न जनी कहिया ई चौराहा छोड़े। तहार तो मोटकी वाट लगाए देहेस, तहार एक्कौ आम अब न बिचाए, सर जाए यहीं ठेलवा पे। तोहरा तो बुढ़ऊ सारे जामुन बेचत है, एक्कौ ना बिचात बा, सर जाए। हमका चिढ़ावत है, चुपचाप बैठे रहा। ला भैया, अपन आम 3 किलो एकदम मीठा आम। कै रुपया भा ए भौजी? ए भैया, 3 किलो आम के जौन है, 350 रुपया भा। ला फिर पैसा है भौजी। ए, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, ताजा ताजा। एकदम दशहरी चौसा आम, मीठा आम, गुलगुलवा आम। हमरा ला, हमरे आदमी को ला, लेकिन पहले हमार ला। आवा लैला, आवा लैला, जल्दी लैला, ताजा ताजा मीठा आम, दशहरी आम। आवा लैला, हमार लैला। काहे भौजी, काव देत यहू? तनिक हमहू के दे द्या। कितना लेबा ए भैया, कितना लेबा? भाभी, जितना मन कहे उतना दे द्या। ए भौजी, एक बात कही, तू गजब के एकदम हीरोइन लागत हो, एकदम चपुआ, एकदम माल लागत हो, माल। वैसे तो हमार मन नाहीं रहा आम खरीदे का, लेकिन तोका देखे के बाद ना ऑटोमेटिक हमार मन कह देहेस। अरे भैया, ई का कहत है? अरे के तमीज से बोला, हमार मेहरारू हईन। तू के यहाँ भैया, लंगूर की नाई बैठा है वहाँ मोक पेड़वा के? अरे भैया, हमार मनई है, वो थोड़ा जौन है पागल है, कम बुद्धि के है, यानी कि हाफ माइंड है। का रे हाफ माइंड, हम ही पागल ही। तोका कहे बानी चुपचाप बैठा रहा, हम ग्राहक से डील करबई, आ कुल आम बेच के आवे, का बोलत है बीच में टपा टपा? आम बेचत हूँ मोटका, सब गरियौतो वहाँ, उल्टा पुल्टा कहतो वहाँ, ऐसे आम बेचत यहाँ। अब ज्यादा बोलबा, हम चली जाबे, आम कुल ही सरी जाए को बिचाएला। अच्छा ठीक है, तो बेचा, हम कुछ न बोलब। ए भौजी, 10 किलो आम तौल दा, 10 किलो एकदम मिठाऊ आम तौलू, एकदम मीठ मीठ, जौन रस के बड़ा बड़ा रहे, गोल गोल। अरे भैया, घबरा जिन होका, आज तक केहू कुछ कह ना पाए बाटे। तू टेंशन जिन ला, ऐसन आम देब, खा लेबा, तबीयत खुश हो जाए, तोहरो तू खुश हो जाबा, आ तोहार मेहररुआ खुश हो जाए। तब तो भौजी तुहई अस केहू ना, तुहई अस मेहरारू तो हाँ हमरे होए के चाही। अरे सारे सारा दिन लगाए देबा का, हमहू लाइन में खड़ा ही। चल हट, हमका ले सारे आम। अरे बनवारी पांड़े तुहू, अरे यार हम आम लेत ही, पहले हमका ले दे, एकरे बाद ले आ। सारे कब से देखत ही खड़ा होके मेहरारू से मजा लेत आ। सारे हट, पहले हमका मजा ले दे। का हो रसीला भौजी, आम कैसे दुहू? फटाफट से हमहू के 10 किलो आम तौल द्या। अरे बनवारी भैया, हम तौलवाए बाटी आम 10 किलो। अरे सारे तोका 100 दाईं कहे ना कि पहले आम हम लेबई। भौजी से सारे खूब मजा लेहा। चुपचाप खड़ा रहा, नाहीं सारे पटक के मारब। हाँ तो भौजी, 5 किलो आम हमहू के तौल दू, रच के मीठ मीठ एकदम ताजा, अपनी की नाय। अरे घबरा जिन, घबरा जिन, सबके देबे, पारी पारा, पारी पारा। ओ वाह ला, मोटकी तो पूरा बजरिया के मनइया बटोर लेहेस अपने लगा। अब तो ओकर कुल आम बिक जाए और तू यही नून नेबुआ चाटत रहि जाबा। देखत ही काका, देखत ही, का करी। अगर हमरो मेहरारू होत ना तो लाली लिपस्टिक लगाई के बैठवाई के कुल आम बेचवाई देत। अरे भौजी, हमहू आम लेब, हमहू लाइन में खड़ा ही। अरे जल्दी जल्दी द्या अमवा, हमहू लेबई। ए भैया, सबके मिले एकदम चौसा दशहरी, एकदम गुलगुलवा आम है, ताजा आम है। केकर 10 किलो रहा? ए भौजी, हमार 10 किलो रहा। अरे ए भौजी, हमहू के तौल दुहू 5 किलो दशहरी चौसा आम। जरूर भैया, जरूर, जितना मन कहे उतना ला। रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, एकदम ताजा गुलगुलवा मीठा दशहरी चौसा आम। ए बनवारी पांड़े, जल्दी करा हो, आगे खड़ा है जौन बा, अरे लाइन में खड़ा ही, एका नाय देखात बा? सारे चुपचाप खड़ा रहा, एका जान ला, पहले भौजी से हमका बतलाई दे खूब नीक के। सारे आओ गड़िया में दुई लात मारब। बनवारी पांड़े, हमहू तो भौजी से बतलाबे, केथा बरे हम आई यही। हम तो एक बहाना आए। ए भौजी, आपन नंबर उम्बर देबू का? ठीक है, काहे के नाय, काहे के नाय, आपन नंबर जरूर देबे। 9336 42085। वाह भौजी, 9304285, वाह क्या बात है भौजी। हम फोन करब, फोन कई के आवा करब तोरे लगे आम खरीदे। ठीक है, ठीक है, और ग्राहक लेके आया। ए भैया लोग, आपो सब जान ले जाया, भौजी दशहरी चौसा आम बेचत यहाँ, एकदम गुलगुलवा, एकदम रस से भरा, खूब मीठा है भैया। चैनल को सब्सक्राइब करा जाए, लाइक करा जाए, वीडियो लोग शेयर करा जाए। ऐसने ही मजेदार वीडियो मोटका भौजी लेके आवत रही, हम और आप साथे मजा ले बरे। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत। कहो भौजी, आम सब खियौबू ना?